और कहा हो ललका जिज्जी, खाना वाना बनायू? खाना का बनाई हो दखिनहा बहिनी, 15 दिन से गैसी ताई दौड़त है, गैसिये ना मिलत बिया है। सही कहत है ललका जिज्जी, बड़ी बा समस्या। जानती हयू, हमार सिलेंडर चुके वाला रहा, तब्बे हम एक ठो भरवाए लिहे रहन पहिलवे, तब जान लिया हमरे अबहीं उहे चलत बाटे। अब जहिया खतम हुए, तहिया जान लिया हमरे घरे चूल्हा, खाना पीना बंद। का करी बहिनी, हमरे त गइयो भैंसिया ना आया है कि उपरी सुपरी पाथ के झुरुआई ली। अबहीं घाम होत बा, लगावे भर का कुछ जुगाड़ होइ जाए। उहे दसा त हमरे बा ललका जिज्जी, का करबै करी। हमरे त सरिया वरिया नाई ना के का ठुला के राख ली पानी। सोचत हई बहिनी, कल्लू बप्पा कमवा करे जाबे करत है, महीनवा पूर हुए, पैसा वैसा मिले, त कहूँ खरीद ली कंडी वंडी। अरे बहिनी, कंडिया उपरिया ना मिलत बिया, जेकरे हइयो बा, उ अपनी ताई धई लियत बा, तू हई दे। पैसा देबू तबो न पौबू बहिनी। पहिले रहत रहा बहिनी, जेकरे तीन तीन चार चार भैंसिया हैं, पाँच पाँच छह छह भिटहुल लगाई लियत रहा। ओमस बहिनी आधा ज्यादा बेच लियत रहिन। अब तो केहू क ओतनी भैंसिया ही नाहीं रहतिन, त कहाँ से ओतना उपरी न गोबर होई? बतावा भला, ये सब होई गवा बा कि उपरी कंडी नाहीं खरीदे मिलत बा आय। उहई तौ बहिनी, न गैसिये के कौनो आशा बाटे, न कंडिन उपरी के कौनो आशा बा, और न बहिनी कहूँ लकड़िन मिलत बा। अरे बहिनी, जब हम नई नई आवे जाए लागन है, अपने गाँव के यारी बगल एतना जंगल रहा, एतना जंगल रहा बहिनी, तलवा में त केतनी लकड़ी होई जात रही, बेहया, अउ नदिया करिया हरिया जवन रहत है ललका जिज्जी, बैंसा, दुनिया न लकड़ी, केहू छूता ही नाहीं रहा, केहू पूछता ही नाहीं रहा लकड़ी फकड़ी। उहई तौ बहिनी, गाँव के यारी बगल एतना जंगल रहत रहा, एतनी बगिया रहत रही कि बगिया में बहिनी घाम नाहीं लागत रहा, एतनी घनी बगिया रहत रही। अउ एतनी लकड़ी झुरान रहा, आंधी वांधी आइ जाए बहिनी, मनई 10-10 20-20 बोझ लकड़ी बीनी लावत रहा। हाँ, अउ कहूँ डारी वारी गिर जात रही त अउर लुआई लाग जात रही, मनई घर भर लियत रहा, छत टाड़ा सब गरुआई लागत रहा लकड़ी से। त कहो ललका जिज्जी, न लकड़िन बा तोहरे, न कंडिन बाटे, न गैसिये बा, त केथू बनावत हू खनवा? का बताई हो दखिनहा बहिनी, तोहिन से बतावत है, केहू से कही वही जिनी। नाही ललका जिज्जी, उ आदत नाई ना हमरे अंदर कि केहू कुछ बताई दिए त जाई भौं भौं चिल्लाई दी गाँव भर मा। अहाँ, हम केहू के बात सुन ली थी जिज्जी त यही पेटे में धई ली थी, यही पेटे में धरे रह जाई थी, कभो बहिरे नाई निकारी थी। जानत है दखिनहा, 3 दिन हमरे चूल्हा नाई जरा रहा नेट, 3 दिन बहिनी, न सबेरे न संझा। भूख के मारा हमार लड़के छटपटियात रहे जानियो। आही रे मोरी मैया, बताए हो तू ललका जिज्जी, हमरे न घर आए जा तू, लड़कवन का दे दीत खाए लेते। और याद बहिनी, कई दिन खवाई देबू, एक दिन खवाबू, 2 दिन खवाबू, रोज रोज केउ खवाई दे? हाँ, ई तो सही है बात बा बहिनी, रोज रोज के खवाई, एक दुई दिन भले खवाई दिए। का करी हो दखिनहा बहिनी, यही कुल के मारा ना आयन जानियो। अच्छा ना थायू, बड़की जिज्जी के चार चार भैंसिया हैं, पूरा हरे कंडी पाथे हैं। वनही के हमस बहिनी दुई टोकरा कंडी उठाई लाई रहन चोराई के, वही पे बहिनी थोर थोर लगाए लगाए बनाई थी। का करी दखिनहा बहिनी, अब्बे मांगे जाइत त देबो न करतीन बड़की जिज्जी, दुत्कार के भगाई देतीन। यही मारा हम कहन कि लावा जाई चुप्पे से दुई टोकरी उठाई लाई, कानो खान काम चलाई। अरे ललका जिज्जी, हम तो सुने हई बड़की जिज्जी कंडिया बेचा थीन, तो पैसा दई के खरीद लिहे होतिउ। कवन जरूरी रहा चोरी करे का? इहे तो दिक्कत बा बहिनी, ऐसे ही हमरे एक्को पैसा नाई ना, एकदम फूटी कौड़ी नाई ना बहिनी कि जहर खरीद के खाई ली, तो कहाँ से उपरी कंडी खरीदब? पूत काटिन, भतार काटिन, इनके मांस खाई, हमार कंडी चराई चराई उठाई लई जाती हैं। वही जहड़ा पाला मा मरी मरी हम बहिनी 10-10 15-15 खेप गोबर लाद लाद ले ले आवत रहन। मरी मरी पाथन, मरी मरी झुरुआयन, भिटहुल लगायन। अब चिकने में पाए पाए लूट मचाए हैं। करोड़न रुपया के हमार कंडी बाटे, भतार काटिन चोराए चोराए उठाए ले जाती हैं। अगर वहीं देख लिए होइत ना, तो एक्को करम बाकी ना लगाइत। हैं? दुनिया पछाड़ कुल काढ़ लीत, माई तो वहीं ऐठिन जातिन। हैं? पूत काटिन, भतार काटिन। आही रे मोरी मैया, देखती है दखिनाही, बड़की जिज्जी बड़ी फूहर फूहर गारी दियती है दादा। तू काहे तना चिढ़ती है ललका जिज्जी? गरियावत है, गरियावे दिया, जे चोराए हुए उ चिढ़े। हमहिन त चोराए है दुई टोकरी कंडिया जिज्जी का। हे भगवान, तौ रे दखिनाही, तब्बे त हमें बेकार लागत बा। गजब जिज्जी फुहर फुहर गारी दियत हईन। अब ना गरियौतीन तब्बो, जतने कंडी ना, लकड़ी ना इनके लगाई लिहन, ओतना त गारी गरियाई देती हैं। अरे यार, हम कही कवन जरूरी रहा तुहें बिना पूछे जाँचे केहू सर सामान छुआई का? हाँ, जैसे जानत हो बड़की जिज्जी बड़ी नीक हैं, अबे मांग ली तो दई देतीन। का करी, सिलेंडर खतम होइ गा रहा, न लकड़ी रही, न कंडी रही। का लड़कवन के अपने भूखे मार डराई बहिनी, तबै ठीक बाय। कुछ नाय सुझात रहा बहिनी, चली गए बड़की जिज्जी के भिटौरे मा से लै आएन दुइ झउआ कंडी, का करी? हाँ, तो अब सुना गारी। नहीं तो। आज जात हई, वहीं भिटहुरन के लगे बैठब, ना भिटहुरा के ऊपर बैठ जाब, भिटहुरा के लगे बैठ जाब। आज चाहे जौन पूत काटी, भतार काटी, दहिजरा पूत, जे हमार कंडी लइके जाई, आज ओके हम वही करनी बनाई देबै। अरे का भई गवा हो बड़की जीजी, का बा मार गुस्सानी है? गुस्सा कहती है बहिनी? अरे हमरे देही में आग लागी बा, आग। हे जीजी, पानी डाल दी का एक आध बाल्टी? ललका भतार काटा, पानी डाल दी अपने ऊपर। ये वैसे हमार खून खौलत बा, ऊपर से तू सब जनी और देह जारती है। अरे यार भवा का जीजी, काहे इतना गुस्सानी है? काहे ना गुस्साई बहिनी, मने मरी मरी यही जाड़ा पाला में पाँच पाँच खिया पे ढोए ढोए गोबर लै लै जाए जाए हम पाथन, कंडी उपरी बटोरन, अब अच्छी कने पे हमार सब चोराई लै जाती हैं। हे बड़की जीजी, सिलेंडरवा महंगाई गवा बा, केउ सिलेंडर भरवाई नाय पावत बा। हमरी जान वही के मारा जीजी तोहर कंडिया चोरावत हैं सब। सिलेंडर नाय भरा जात बा, त का हमार घर लूट लेइहैं सब? नाही जीजी, काहे केहू घर केहू लूट लिहे? अबहीं हम एक्का हफ्ता नाय भा बहिनी, पूरा भिटहुर लगाए के, छुआ छाप के, कंप्लीट कइके, तब ओका छोड़े। हम कहन घाम होत बा पूरा रे, बढ़िया से झुराई जाए कंडी कुल ऊपर ही अच्छे से। हाँ जीजी, ई तो गलत बात हुए भाई, ऐसा नाय करे के चाही, चाहे जे करे। अरे तो बहिनी, अगर हम देखे होइत ना, पकड़ के टेंगरिया चीरिन दीत। अरे जीजी, अब रहाई दिया, लाइगा त लाइगा, चार ठो कंडिया त लाइगा वा। काहे के हमार कंडी केउ लइके जाए? मने इतना मेहनत से हम कंडी पाथे है, ऐसे कैसे लइके चला जाए? देखा दी है, सिलेंडर केतना महंग होई गा बाटे, मिलता ही नहीं ना, 1500 रुपया देहे के बाद आओ। अरे जीजी, गैसिया त गैसिया आटे, उपरिया कंडिया महंगाई गई बा। हाँ त देखा दिया है बहिनी, कंडिया सोना के भाव बिकात बा, सोना के भाव। बतावा बहिनी, गोरू का चारा पानी खवाए है, गोबर ढोए ढोए लेके गए है, इतना मेहनत करे है, तो कम से कम कुछ रुपया तो कमाई ली। नाहीं तो भतार काटिन पूत गाड़ी नन का नास निर्बस होई जाए, इनका खटिया निकल जाए, इनका धनिया पचहर निकल जाए, हमार कंडी चोराई लेती हैं, सब उठाए ले जाती हैं चोरी चोरी। अरे रे मोरी मैया, देखा था दखिनाही, जीजी तो एकदम मारती हैं, नीचे से ऊपर ले एकदम कौनो करम बाकी नाई लगावती हैं। आ चुप ही मारे रहा बहिनी, जब गलती किहे होई तो सुनबू है ये। अरे तो जीजी कहाँ जाती है इतनी तू रानी? जात है बहिनी भिटहुर रखावे, आज भिटहुरन के लगे बैठब, आज भिटहुरन के लगे से अपने हटब ना। आज जतनी हमार कंडी नुकसान होत बा ना, हम ही जानत है। ये जान लिया कंडी ना है, हमार खून घटत बा खून। जात है वही भिटहुरन के ऊपर बैठब, तब देखित हमार कंडी के लइके जात कौन भतार काटी के पूत भतार खाई। बस कर तू जीजी, रहाई दिया तू, का इतना अनाप शनाप बकत है? काहे के रहाई दी बहिनी, काहे के रहाई दी? हमार नुकसान होत बाटे, हम ही जानत है जितना हमार जीव जारत बा। आ काहे तू है इतना खात बा ललका? तू ही चोराए है का हमार कंडिया? ओ ही रे मोरी मैया, जा जीजी, हम काहे तोहार कंडी चोराउब? तब काहे इतना चिढ़ती है? माने जीजी कहत है कि गरियाए कवन फायदा पाउबू, अब तो जवन जाए के रही तवन चली नहीं गए। काहे ना फायदा बाटे? अब जवन चोरा के लेगिन, चोरा लेगिन, अब आवे चोरा के लेके जाए तो बताई वही लागे। जात है, अब वही भिटौरा के लगे हमार दिन बीते, वही हमार रात बीते। देखी कौन भतार काटी आवत हमार कंडी चोरावे। आइ जाए, वही न करनी बनाई दिहन, तब वही लागे कहीं है। देखत हऊ ललका जीजी, झूठै तू कंडी चोरावे लागी जीजी के। ई कुली केतना खराब खराब गरियावत है। अरे तो दखिनहा भाई हमका जानती ना बड़की जीजी, जेतना हम कंडी ना चोराए, उतना हमें गरियाए दिही है। अक्को करम बाकी नाई लगाई बतावा। ए, नाई ना हमरे लकड़ी कंडी, हमार लड़के 2 दिन से खाना नाई खाए पाए रहे, दो चार कंडी लाइन ले रहे तो कवन इनका घटी जात रहा। चार चार पाँच पाँच भिटहुर लगाए हैं, इनका भाई कमीन भावा बा। अरे अब का करबू बहिनी, उनका धन हुए, मेहनत करके बटुअरे हैं तो का लुटाए दिए फ्री में? हम कहाँ कहा थे लुटाए दिए बहिनी, लेकिन जैसे हमरे ऊपर मुसीबत बा, लाई लिहन चार ठू, तो इतना गरियावे के चाही? तो तुहू तो वैसे है, पूछ ले हुआ तू, मांग ले हुआ तू, तब ना गरियावतीन, जब चोरउबू तो और का होए? चोरावे के नाय, ये नका मटका को पूरा भिटहुरवा हम गायब कर दिया, काहे घबराती हैं? जो बहिनी गजब ही है, दू टोकरी कंडी लई गई, इतना गरियाई जाती हो, भिटहुरा उठा ले जाबू तब कितना गरियाई जाबू। अब तो गरिया सुन ले है बहिनी, अब कवन टेंशन बाटे? इतना गरियाई नहीं, थोड़ी और गरियाई दई है। का गरिया हमरे चपकी रहे, हम तो यह कनवा से सुनब, अब यह कनवा से निकाल दियब। बहिनी गैस फैस मिलता ही नहीं बाटे, उठा के ले जाके भिटहुर धई लिया मैं, थोड़ बहुत कंडी लकड़ी वकड़ी जब कहूँ से तूरी लाओ, भियरी लाओ, अपने काम चले 4-6 महीना। तब के की जान वहरी जाके सहताइन जाए सिलेंडरवा। अरे बहिनी बरखवा भर की ताए हमहू लकड़ी कंडी जुहाक धरे है, अब वहरी सस्ताए जाए, सस्ताए जाए बहिनी, नहीं देखा जाए। देखा का जाए बहिनी, अब तो बूढ़ा बुढ़ऊ कौनो सहारा नाहीं ना अपने सबका, जवन कुछ बाटे अपनन के कीन करतब हुए के बाटे। हाँ बहिनी, का हमार बूढ़ा बुढ़ऊ वही लायक हइये हैं, खुदे वही सब हमरे सहारा हैं, का वनके सबका आशा लखबै। और का बहिनी, हमार बूढ़ा घोड़ा भए हैं, उन्हू सबका तो कौनो चीज से कुछ मतलब नाहीं रहत। हमइन का बहिनी कुल हेर सोच के लावे के परत है। सीधा पानी, तेल, नून, मर मसाला, सिलेंडर, सब बहिनी हमरे खपड़ी बाय। उहै तौ बहिनी, यहरी एक चीज जुहा, वहरी एक चीज घटाई रहत है। अरे तो महंगाइया नाहीं न बहिनी, महंगाइया एतनी जुअरी बा तो कम होबे करे। तो का करबू बहिनी, जब जनता एतनी बाढ़त बाटे, आबादी एतनी ज्यादा होइ गई बा, तो महंगाई होबे करे, स्वाभाविक बाय। हे बहिनी, बहुत जनी कहत रही कुल मोदी जी के जाति हुअत बाय। इन्हीं मोदी जी कुल करावत है, इन्हीं मोदी जी कुल महंगावावत है। बतिया तो तू ठीकै कहत है ललका बहिनी, जवन सब कहत है ना ठीकै कहत है, लेकिन का अकेले मोदी जी ना जिम्मेदार हैं, जनता एकै जिम्मेदार बा, चाहे सही दिमाग लगाए के देख लिया जाए। अब का जानी बहिनी, तू तो चार अक्षर पढ़ लिए हो, तोहरे दुनिया भर के बात कहीं आवत है। हम तो बहिनी करिया अक्षर भैंस बराबर, न हम स्कूल गए न पास भएन, हमरे ना ये कुल आवत। राजनीति फाजनीति से हमसे मतलब नाहीं रहत। अब पढ़े का होई बहिनी, ससुरारी आए जब से आन तब से हमार पढ़ाई लिखाई कुल भाड़ में चली गई। जवन आवत रहा बहिनी उहो कुल चला गवा। अब तो बहिनी बस इहे नून नाहीं ना कि तेल नाहीं ना, सब्जी नाहीं ना, आज यही बनावे बा, बिहान वही बनावे बा, ई कहाँ से आए, ऊ कहाँ से आए, सगरा टेंशन इहे रहत है। आवा बहिनी, 4-6 महीने ताईं हम लकड़ी कंडी जुहाए है और सिलेंडर ना मिले तो बरखा में हम खाना कैसे बनाउब? हे दखिनहा, देखा, एक बात हम कही, उहे बात मान लिया तो तोहरो समस्या दूर होइ जाए और हमरो समस्या दूर होइ जाए। इहे जान लिया, तोहरे घरे ईंधन होइ जाए बरखा में बनावे के ताईं और हमरो घरे होइ जाए। ये ऐसन कवन बात हुए ललका बहिनी, बतावा, काहे ना मानब? हे दखिनहा बहिनी, कहत है ना, चला बड़की जीजी भिटहुरवा गायब कइ दिया जाए। अब लइ चल के आधा आधा बाँट लिया जाए, आधा तू अपने टाँड़त धइ लिया, आधा हम अपने टाँड़त धइ लिया। ना बहिनी, ना, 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 हम बड़की जीजी के भिटहुर छुअइ ना जाब, यक्कौ कंडी ना लावइ जाब। अबहीं देखियो केतना इकुली के बिकुली गरियाइ के गई बड़की जीजी, कहूँ जान गई कि अपने दोनों जनी भिटहुर गायब करे है, तब तो मनिहैं अपने सबके जिंदगी खराब कइ दइहैं। अरे दखिनहा बहिनी, जाने पइहैं तब ना, का वनका देखाइ के लावा जाए भिटहुरवा? अरे तो मान लिया अगर देखिन लिहैं तो? अरे ऐसे कैसे देख लेइहैं? चोर चोरी करे जात है, सावधानी से जात है, जनाए के थोड़ो जात है। अब देखा हम तुमका एग्जांपल बतावत हई, दुइ टोकरी कंडी हम उठाई ले गए, जीजी जानिन, जानिन कि हमहीं ले गए हई? नाही, नाही जानिन। तब वैसे अब क्यों ना जनिहैं? चला फिर ठीक बा ललका जीजी, लेकिन तू ही चोरायु, हम दूर से खड़ी होई के लखब। ठीक बा बहिनी, तू खड़ी होई के लखा करी, केहू आवे न पावे, बस हम पूरा भिटहुर गायब कइ दिया। अब ऐसे बड़की जीजी पाँच छह भिटहुर लगाए हैं, एक भिटहुर गायबे होइ जाए तो का उनका बिगड़ जाए? जाने तो पइहैं ना बड़की जीजी कि अपने सब भिटहुरवा चोराए हैं। आराम से चला बहिनी, कंडी भर लिया जाए टाँड़ा पे, दुइ चार ठो लकड़ी रहे, अपन वही छुआए उआए के बार के बनावा जाए खाना पीना। वैसे तो ना जनिहैं बड़की जीजी, लेकिन हम जनाए दियब हो ललका। अरे मोरी माई हो, हमार कुल बतिया चटकीला जीजी सुन लिही का? अरे बापा रे बापा, चटकीला तो बड़ी चुगलही है रे दखिनाही। अब्बे कुल बतिया अगर बड़की जीजी के बताए दिहे तब तो बड़ी निरगित होए अपने सबका। बोला बोला, का कहती है ललका? जीजी के भिटहुर गायब करे जाती है ना? जा जा, अब्बे हम भी जीजी से चुगली करी थी। अरे नाही चटकीला बहिनी, ऐसा ना किहू, पापी पेट के सवाल बाय। नाही ललका बहिनी, हम तो बताउब, बिना बताए हम मानब ना। अब का होए रे दखिनाही, हम तो देखबो नाई किहन कि चटकीला आवती हैं, नाई हम बोले ना होइत। आ तुहू वही ओर एक मुँहा खड़ी कइके खड़ी हउ, तबो नाई तुहैं देखान का। कम से कम एक दाईं हमका बताए होतू, इशारे करे होतू, तबो हम समझ जाई। हम खुदई नाई देखा ललका जीजी, कब चुप्पे चुप्पे चटकीला या कुल बतिया सुन लिही। अब का होए दखिनहा, अगर बड़की जीजी से बताए दिही सारी बात, तब तो हमार सब पोल खुल जाए। का करा जाए दखिनहा, कौन उपाय बा बचे के, कौनो आइडिया हेर तू। लालच, लालच, लालच ललका, चटकीला बहुत लालची हैं, इनका लालच दिया, लालच कौनो चीज के। अरे हाँ, हमरे तो ध्यान ही नहीं रहा। देखा चटकीला बहिनी, तू बड़की जीजी से जिनी बतायू कि हमरे सब भिटहुर गायब किहे हई, बाकी तू कुछ चाहे जवन कहबो हमसे, हमरे सब करे तैयार है। और का चटकीला बहिनी, देखत है सिलेंडर मिलता ही नाहीं ना, और ना हमरे सबके लकड़ी बा ना कंडी बा। कम से कम बहिनी दुइ जून का खाना तो बनाई के खाई दिया। हम कहाँ कहत है तोहरे सबका ना बनावा खा, बाकी हमरे तो नाहीं ना गैस सिलेंडर, हमरे नाहीं ना लकड़ी कंडी, हमरे बारे में के सोचत बा? देखा बहिनी, सीधी सी बात बा, अगर हमहू कुछ मिले तबे हमार मुँह बंद होए, ना बहिनी हमार मुँह खुलन दिया नाहीं लागत। अब का करी दखिनाही, का दिया जाए? का दियबू का ललका जीजी, दुइ चार झउआ कंडी वनहू के दे दी और का। हे चटकीला बहिनी, तू बड़की जीजी से जिन बतायो, वकरे बदले में तुहका हम दुइ झउआ कंडी दियब। आहाहाहा, माने तोहरे दूनो जनी पूरा भिटहुर गायब करइया है, आ हमका दुई चार कंडी देबू? अच्छा बहिनी, चला दुई चार छठू आउर लइ लिहू बस। नाई, नाई, हम ना जानित। भिटहुर लइके अउबू त भिटहुर में तीन हिस्सा होए। एक हिस्सा तू लिहो, एक हिस्सा दखिनहा लइहे, आ एक हिस्सा हम लियब। लिया बहिनी, जतने त मुर्गी ना, वतने क मसाला ही लागी जाए। एनहू का बराबर हिस्सा चाही। हे ललका जीजी, एहिले भले चोराउबे न करा। चुप रह तू बहिनी, चोराउब ना त हमारे चूल्हवे न बरे। अच्छा चला ठीक बा चटकीला जीजी, तीनों जनी चला भिटहुर उठाई लावा जाए, आ तीन बराबर हिस्सा लगाई के तीन तिहाई, एक हिस्सा तू लइ लियो, एक हिस्सा दखिनहा लइ लिहे, एक हिस्सा हम लइ लियब। ठीक बा, तब ना बताउब। हाँ तो फिर चला, चला ढोआ के लइके आवा, केहू लाइ के दे ना तुहका। और का, चला चटकीला जीजी, उठाई लावा जाए भिटहरो, कुछ व्यवस्था होई जाए लकड़ी कंडी के, तौने बरखा वरखा में कामे आवे। बहुत गरियाई गई ही बड़की जीजी ना, अब हम कसर निकारब। एक एक गारी के बदला ना लिहन, तब कहिया वही लागे ललकी काव कहती रही। गर्दा मचब भैया एतनी महंगाई मा, सिलेंडर के भराई मा ना। हो गर्दा भवा बा भैया सिलेंडर की भरवाई मा, एतना महंगाई मा ना। देखती है बहिनी, तीन भिटहुर त हम छुअप देहे है, आ दू भिटहुर अबही लगावत है, पाँच पाँच भिटहुर रेडी किहे है। अब सब कंडी झुराए नचकान बा बहिनी, जल्दिए से जल्दी बहिनी कुल कंडी ढोवाए के ले जाके अपने छते धइ लिया मड़ई में, ना भतार काटिन चोराए लेइहैं। जब से दू टोकरी कंडी हमार गायब भय बा बहिनी, तब से हमार खूने खौलत बा। अब त बहिनी हमार दिन, दुपहरिया, रात, संझा, सबेर सब यही होई। अब बहिनी हम आपन भिटहुर छोड़ के जाए ना सकित कहूँ। बतावा बहिनी, मर मर कंडी ऊपरी पाथे हई, एतना ईंधन जुहाए हई, त भतार काटिन के लूटे के ताई हम। हो देखा बहिनी, मर मर पाथेन हम, अउर चोटिनिया चोरा चोरा लइ जाए के मजा मारतिया। आवा दे जरा पूते भतार काटिन, आवा, लइ जाए अब हमार कंडी, यही टंगरी तोड़ दिया बकिया जने खा। बलमा दिल्ली के रहने वाले, बलमा दिल्ली के रहने वाले, बलमा ऊपरी की कदर क्या जाने, बलमा ऊपरी की कदर क्या जाने, बलमा सिलेंडर पर खाने वाले, बलमा सिलेंडर पे खाने वाले, बलमा दिल्ली के रहने वाले। अरे हे ललका बहिनी हे, वहाँ देखा बैठी है बड़की जीजी कुंडली मारि के। अब कैसे चोरउबू कंडिया? भिटहुर गायब करबू, जीजी तुहिन का गायब कइ देइहैं। अब बैठी हैं, अब भिटहुर छोड़ के जाबे न करिहैं। तू का सोचत है चटकीला जीजी कि हम बिना दिमाग के मनई हई? अरे तू चला, अब हम दिमाग लगावत हई ना। अरे ललका बहिनी, कवन दिमाग लगउबू? हम तो बड़की जीजी के देखिन के डराए जाई थी। हमार जेतनी अकिलिया रहत कुल घुसरी जात है। तोरी खान हम डरपोक थोड़ा हई, हम डराई फराई थी नहीं। बड़की जीजी का हम प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्रपति सबका हिलाई दी। हाँ? हमरे दिमाग में एक प्लान बाटे, आ जैसे जैसे हम कहत ही वैसे वैसे करत दोनों जनी। अब्बे देखा, भिटहुर का जीजियो के हम गायब कइ दी। अच्छा बताओ, बताओ, हमरे कानवा में बताओ। देखा चटकीला जीजी, ध्यान से सुना। समझियो? हाँ, हाँ, ललकी समझ गए। ए ललकी, हमहू समझाओ। देखा दखिनहा जीजी। ठीक, समझ गए ना? हाँ, हाँ, समझ गए ललका बहिनी, समझ गए। चला, सब जनी अपन अपन रोल समझ ले है ना? चला फटाफट चला। सिलेंडर होई गवा गुलरी के फूल बहिनी, सिलेंडर होई गवा गुलरी के फूल बहिनी, फूल बहिनी हो फूल बहिनी, सिलेंडर होई गवा गुलरी के फूल बहिनी, सिलेंडर होई गवा गुलरी के फूल बहिनी। ना बहिनी सिलेंडर महंगात, और ना हमरे सबका ई चोरी डकैती करे के पारत। वैसे सबही वीडियो देखे वाले दर्शक भैया बहिनी जी से विनम्र निवेदन बाटे कि ई हमार कॉमेडी कार्टून वीडियो सिर्फ मनोरंजन की ताई बा, एका आप सब दिल पे न लिया जाए। जहाँ तक होई सके शराफत से ईंधन लकड़ी कंडी अपन जुहाए के अपन परिवार चलावत जाए। ई त खाली हमरे सब मनोरंजन की ताई बनाए है वीडियो, बाकी चोरी वोरी करब बहुत गलत बात हुआ है। बस सिर्फ और सिर्फ आप सबका हंसावे के ताई हमारी वीडियो बा आप सबकी ताई। बाकी आप सब वीडियो देखें और वीडियो का आनंद लें। हे चटकीला, जा, जा, पहिले तू जा। अरे ललका बहिनी, तू ही ना जा, तू पहिले। अरे जाबू। अरे बड़की जीजी, का हाल बा? सुनत हई, आज सबेरवा से तू यही भिटहुरवे के लगा बैठी हई। का करी बहिनी, भतार काटिन हमार कुल कंडिया चोराए ले जाती हई, त बैठब न का करब? मेरे पाथे हई बहिनी, ऐसे चोरावे की ताई। देखत हऊ बहिनी, मिलत बा। केतना सिलेंडर लियबू, केतना सिलेंडर तुहैं चाही? ए जीजी, जुगाड़ चाही जुगाड़, सब मिल जात है। अब भगतू बहिनी, 15 दिन से हम फेरी लगावत हई, हमहू, हमरे झिनकुआ के बप्पा, ई एक ठो सिलेंडर एक ठो मिलतइ नाहीं ना, तू कहत हऊ कि जुगाड़। अरे तो जीजी, सबका पहचान नाहीं रहत, सब ना जुगाड़ लगाए पावत, जानियो। ए बड़की जीजी, हमार पहचान बाटे, हम कहे हैं कि एक दिन में चाहे पाँच सिलेंडर भरावा, खाली 5000 एक दाईं जमा कइ दिया, ओकरे बाद चाहे जेतना सिलेंडर भरावा। अरे मोरी मैया, सही कहत है चटकीलिया। और नाहीं तो का जीजी, हमरे बात के भरोसा नाहीं ना का? अरे ए बड़की जीजी, चटकीला जीजी सही कहत है, हमहू आपन पाँच सिलेंडर भरवाएन 5000 दइ के। हाँ, 5000 में पाँच सिलेंडर? मने बहिनी 1500 नाहीं लागत बा? लागत बा जीजी, लागत बा, और सबके लागत बा। चटकीला जीजी पहचान बा ना, वही के मारा 1-1 हजार में भरवाई दिहिन। थोड़े हो चटकीला बहिनी, मजाक तो नाहीं करत हयू? जो जीजी, कौन कही तू हमार सढ़ुआइन लागत हो, तू से मजाक करब? मजाक नाहीं जीजी, हकीकत कहत है। 5000 जमा करा और पाँच सिलेंडर भरावा। तब तो बहिनी सही बात है। ए जीजी, भरावे के होए चला भरा लिया ना, ये बस चला जइहैं, फिर पउबू अउबू ना। हाँ बड़की जीजी, वह बताओ ताई तुमका हेरत ही रहन है, तू मिलबई नाहीं कि हुआ के हियाँ बैठी है। और ये बहिनी हमें पता ही नाहीं रही तो का हम करी? अरे तो अब तो बताई दिहन जीजी, अब तो कुछ करा, भरावे के होए जीजी चल के भराई लिया, इतनी सहती गैस कहूँ पउबू ना। और वह इकट्ठे पाँच सिलेंडर दिया था है। हाँ बहिनी, सही कहत हऊ, कहाँ एक ठो मनई के मिलतइ नाहीं ना, कहाँ पाँच पाँच ठो मिल जात बा, उहो एक हजार में, तब तो बहिनी जान ले बहुत भले बा। तो बैठी का है जीजी, चला मौका पे चौका मारा, अवसर का लाभ उठावा। अरे बहिनी, काहे नाहीं हो, जब इतना फायदा बा तो काहे ना लाभ उठावा। लेकिन जीजी, तोहार कंडिया जौन भिटौरवा रखावती रही। अरे हो बहिनी, ऊपरी न सुपारी, ऊपरी सुपारी रहे यही, का हुआ भाग ना जाए। पहले सिलेंडर भरवा के धइली बहिनी, तब वही लागे आए के लकड़ी कंडी रखाई। हाँ तो चला जीजी, चला, जाइन वाला यहाँ नहीं, चला नहीं है तो पउबो न करबो। ठीक बा बहिनी, चला, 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 भिटौर उटौर यही रहे, के उठाए के लेके जाए ना। हाँ जीजी, आवा, चला, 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 जल्दी चला, चला, देवाई दी तुहू का। ए, मोटकऊ जा, इहे तो हमरे सब चाहत रहन है। अरे हाली हाली चल, दा चटकिलिया, हाली हाली चल ना, चला जाइए गैसिया वाले तो हम भरायो ना पाऊ। अरे नाही जीजी, हमरे पहचान का हुआ, तू टेंशन ना लिया, तुहे गैसिया देवाई के हम रहबे। ये जान ले जीजी, एकदम खास हुए, हमरे रिश्तेदारिन मा के हुए। अरे चटकीला बहिनी, भगवान तोहार भला करे, जुग जुग जिया, अमर होई जा, तोहार बाल बच्चा सुखी रहे, तोहार बाल बच्चा कलेक्टर, कप्तान, गवर्नर होई जाए। अरे जीजी, बस करा, बस करा, बस करा जीजी, अब रहे दिया आशीर्वाद दिए का। चला हम भराए दिया थे तोहार सिलेंडर। दूधो रहा पूतो फला बहिनी, भगवान तुम्हें बनाए रहे। गैस देवाई दिया बहिनी, जान लिया मरी ताई तू भगवान होई गई चटकीला। का बताई बहिनी, ये लूटा थई जीजी का, जीजी खुश हुआ थई। अरे दखिनाही, लखा का है, गई जीजी, उठाओ भिटहुरवा। अरे रुक जा हो ललका जीजी, रुक जा, ढेर दिन होई गवा, चोरावे वाला गाना नाई गाए ही। हमार दर्शक भैया बहिनी लखत होइहैं, सोचत होइहैं आज नाई गावतिया है। त हमा काव बाटे, चला मुड़वा धई लिया जाए, गावत गावत निकल चला जाए। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला जीजी के भिटहुर चोराई लिया जाए, ओ चला जीजी के भिटहुर चोराई लिया जाए। का भवा जीजी, काहे गो इतना टेंशन में? का बताई रे चटकिलिया, हमार गैसवइ नाई जलत बा एक्को, गैसवइ नाई जलत बा। ऊ काहे जीजी? पता नाई काहे बहिनी, पाँच पाँच सिलेंडर भरा के देहे रही हूँ, एक्को नाई जरी। कुल चूल्हा में लगाई लगाई देखेन बहिनी, लाइटर बस जला जला एक्को नाई भरत बाय, का जानी काहे। अरे तो बहिनी, सिलेंडरवा में गैस भरी हुए तब तक जरे, वमा तो बालू भरवाई दे है 2-2 किलो। ए जीजी, का बताई तुमसे, हमहू पाँच सिलेंडर भराए रहन, हमरा नाई जरत बा। हाँ जीजी, हमरा गैसिया नाई जरत बा, हमहू तो पाँच सिलेंडर भराए रहे। का कहे जीजी, हम तो बहुत पछतात हई भराए के गैसिया। पाँच सिलेंडर भराए लिहन जीजी, 5000 चला गवा, और गैसिया नाई जरत। चुप रहा तू बहिनी, तोहरे सब जनी के चक्कर में हमरा 5000 चली गए, गैसिया नाई रही गए, और कंडी रखावत रहन, वहू से भागी आयन। जाई देखी कंडी अपन रखाई बनी, नाई गैसिया से जाब, कंडियो से जाब। अरे हमारी मैया, हो मैया रे, मोरे बापा, ई दशा देखा। हमार तो भिटहुरवा गायब होई। अब दशा देखा बहिनी, 5000 दई के सिलेंडर भराए, सिलेंडरौ नाई जलत बा, आ यही हमार भिटहुरौ गायब होई गा। इतना नुकसान हमार वही चटकिलिया, ललकी और दखिनाही भतार काटी के जाती भवा बा। ना बहिनी, उन्हन के कहे म लागी होइत, ना हमार भिटहुर जात, ना हमार 5000 रुपया जात। सही कहा बा बहिनी, लालच बुरी बाला है। लेकिन बहिनी, वैसे बड़ी बाला त गैस सिलेंडर बा। हाँ, यही गैस सिलेंडर के चक्कर में बहिनी देखा काव काव होई जात बा। बाकी भैया बहिनी दीदी लोग, वीडियो आप सबका कैसन लग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। जाते जाते हमरे अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। चला थी भैया बहिनी, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें अंजू कार्टून कॉमेडी चैनल।